हे बड़के बाबू, हे बड़के बाबू, स्कूटिया पे हमहू के लिया के चलबे? बड़के बाबू, तू तो स्कूटिया ला है एकदम नइये बड़के बाबू, कितने क पाया है? ये जान ला झिनकू के अम्मा, हमार जीव जर जात, हम कलुआ के देख लेइत है, हमार जीव जर जात है। और तू हऊ दिन बेका परकाए रहबू हमरे घरे आए के ही, खाए सोए यहीं रहे, यहीं से पैसा चाही, कौड़ी चाही। अब बतावा, नइये गाड़ी लेके आए, आए पहुँच के तुरंत है। तो का होई गए, आई गए तो लड़किया देख लेत है, जर जात है, जर। का जानी कितना तुका लड़किया से जलन होई जात है। ए, जाए दा, लड़किया है, आए बाटे, हमहू चलत है आज नैहरे। वो कह रही तैयार उैयार हो जाए, वो चले घूम आवे। अब गाड़ी आए बाटे, चले तनी अपने नैहरवो देखाए आई। मैं नैहरवा वाले का जनिहैं कि हमरे गाड़ी आए बा, तनी देखाए दे, मैं नैहरवा वाले जान लेइहैं, तो देख लेइहैं, सुन लेइहैं। चलत है अब्बे, अब्बे चलत है नैहरो लेके देखाई थे। देखा झिनकू के अम्मा, एक बात बा, नैहरे त जात है, लेकिन हम गाड़ी लेके आपन चलब ना। काहे ना लेके चलबे हो झिनकू के बाऊ, काहे ना लेके चलबे? ए, का हम पैदल ही जाबे, जब हमरे गाड़ी होई गई बा? तू तोहरे भाई के लड़किया बा, उ सार कलुओ से दुष्ट बा, कलुओ से। कलुआ तंची तबो सही बा। ए, ओका सारे के हम देख लेइत, हमार देहिया बर बुतात है। अब पाई जाए सार ना, चाबी ओबी अपने थैली में से निकाल ले, लेके घूमे लागे, रोकू ना पाइब। ए, जा त्या तोहरा भला हो झिनकू के बाबू, लड़कन के देख लेत है तू, जैसे कलुआ के देखे जरत है वैसे वहू का। वो लड़कन के देख लेत है, का जानी कितना तोहरे गुस्सा रहत है। एक मनई रहत है, लड़कन के देखे खुश होई जात है, लड़कन के ताही कहूँ टाफी भय, चॉकलेट भय, बिस्कुट भय लेके जात है, तू है ना। ई बात ना बा झिनकू के अम्मा, अब्बे पाई अब्बे हमार लाइट वाइट तोड़ फोड़ दे, देखबो करत हो, लेके दौड़बो करत है, कहूँ जे एक लड़ाई भिड़ाई दे, तो हमार नुकसान होई, तुहका का करे क्या? तू तो खाली कह देबियो बस। नाही, चला, चला जल्दी, स्कूटी तैयार कर, हम स्कूटी से चलब आज नैहरे, हैं? और तीन पाँची न बतिया हमसे, चला लेके। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, मामा हियाँ चलत हो, मामा हियाँ, हमहू चलब बड़की अम्मा, मामा हियाँ, हमहू चलब तोरे साथे गाड़ी बैठ के। अब बड़की अम्मा, पैदल पैदल जात हो तो हमहू के लिया के जात हो, तब गाड़ी से जात हो ना कहत हो, चल कलुआ तहूँ चल। अब बतावा बहिनी, अब लड़किया है, अब तो देखे जर जइहें कहीं तो तू सबका लिया के जात हो। अब तो है लोग बताए दे, अब लड़किया है का करी, ओका कैसे छोड़ी हम? चल बेटवा चल, जा तैयार होइके आ जाओ, अपने अम्मा से कहो जल्दी से कपड़ा उपड़ा पहनावे और तैयार हो और आओ, आओ जल्दी से चल। काहे ना लिया के चलब बेटवा, के कहत रहा है? शांत मारे चला, शांत मारे आया, और जौन पजहवा दतवा बा, एका जा सही के आवा, है ना? हरदम मुहवा उनास के चला था, मुहवा उनास लिया के ना चलबे। बड़की अम्मा, तब का करी, हमार दतवा ऐसे होई गवा, तो का करी बड़की अम्मा? तब मुँह बाय बाय ऐसे रहत रहे कि तो हमें मरते ही ना रहो। अच्छा जा जल्दी, जा जल्दी पूता, तैयार होइके आवा, हैं? काव खड़ा है झिनकू के बाबू, ई ना सोचत है कि चली जल्दी, एका ना सोचत है, आओ जल्दी, जल्दी से आवा, जल्दी से चली गई, भागी आई, अब यहीं लगाए ना रहा। चलते हो काहे ना, बैठा, आवत है, चला। तो जौने कहबू उहे करे के बा, मेहरारू से दुनिया हारा बा, हमहू के हारहिन के परे भैया, हारहिन के परे। मेहरारू से बहस के जान ले आपन इज्जत गंवाया, और मेहरारू को बात मान लिहा तो ताले इज्जत बनी बा जाना। मेहरारू से भैया लोग बहस ना करे के चाही, उनसे बहस ना करा तो जाना उहे ठीक बाटे। चल जल्दी तैयार होइके आओ, तैयार हो यार ना हो, ये साड़ी पहन के चला थू रोज है। का करी है ना पहन के चली, साड़ी साया लावा था, जब तो मंगाई तो कहबे हमरे पैसा ना बा, पहिना तोहार साड़ी फाट के, ये एक साड़ी हमरे भैया पहिने रहबे। चला हम नैहरे चलत हई, लजात ना है, चला जल्दी से चला। जाइत बड़की अम्मा, जाइत बड़की अम्मा, जल्दी से पहन के आई थे कपड़ा, हाँ जाइत है, जल्दी से पहन के आई थे जल्दी से। तब बड़की अम्मा लिया के हम बताई, बड़की अम्मा बिस्कुट खरीद दिहु और बड़की अम्मा चॉकलेट खरीद दिहु, हम खात खात चलब। हाँ बड़की अम्मा। खरीद दे पूता, चला बिस्कुट वो तो खाबे, जाओ जल्दी से आओ। अइबे कि वहीं खड़ा ही रहबे झिनकू के बाऊ, तू तो और जौन बा लड़कियन के नाही उ रहा था, लड़किया ठीक है लेकिन तू ना ठीक है। का करी झिनकू के अम्मा, का करी? एक दाईं सोचत है चली कि ना चली, स्कूटिया हमार लइके जाए के तोहरे नैहरवा मना ना कहत बा। मरिहे लड़के वे अब्बे तोड़ ताड़ के धई देइहें, तब तो ना रोक पइबो। अरे हम लड़के के ना छुआई देब, चलबे? कैसे लड़के तोड़ के धई दे, हिम्मत बाटे अपने तोड़ के धई देइहें, चला। तब चल तू काहे ना, चला तैयार हो, बैठा जल्दी से। चला, इतनी मोट कहू तुहिन भरे के सीट होत है एक है। ए, हम तो कहूँ बैठिन के ना पाई सोझे, वो तंची कैसे आगे झुका रही थे, इतने मोटाई गया हो। चला, काहे स्कूटी लिहा? हम तो तबे कहत रहे ना कि स्कूटी न ला, हम मोट है न बैठ पाई, तो तोहरे धुन भा रही हम स्कूटी लेब तो चला। कहत रहे ना कि एक बाइक ला, बाइक, स्कूटी न ला, हम बैठ ना पाई वो पे। ले है तो लिया के चला चाहे जैसे अब। चल तू काहे ना लिया के तो चलबे करबे।